ऐसन पतोह का करब, जब टाइम से बूढ़ा खाना ही नाहीं देती हैं। हे बिटिया, कुल बात छोड़ा, गिला सिकवा का करी तोसे। आई पियर पियर ना गइया घिउ जुटाए है 1 किलो। दुइ ठी पतोह बाटिन, कौने काम के नाही, बुढ़िया टाइम से खाना नाय दे पावत जात हिन, का बताई राम, कुछ समझे नाय आवत है। 12-12 बजे सोई सोई उठत जात हिन। सबके घरे देखा खाना पीना बन गया बा, हमरे घरे कलहेज मची रहत है दुन्नो जनी में। का अम्मा? का अम्मा? काया? का काया बतावा? खाना ना बनाए हो कुछ? का करत हऊ? ई तो बुढ़ाई जाई। एक का ब्लाउज जोन है बनाई छोड़ देत हूँ तो अम्मा काज बटन करी ना, अम्मा ही बरे छोड़े बाटू। कुल छोड़ा, छोटका काम ओम न करी, कुल हमई न अकेले करी। हे दुलहिन, का तू छोटका के चक्कर में पड़ी अहा? गरीब घर के बिटिया आटे, एक त नाजुक उमर में शादी कई देहन ओकरे घरे वाले, का जाने काम धाम का थे तुहिन कई लेवा। अरे चुप रह तू, फुहरी का आदत हमें नीक नाय लगते। पिसान साने मड़गिल्ला सान दे, ओका आटा साने के सहूर ना, न रोटी बेले के सहूर, बीच में पाथर कई दे, आरी आरी मारुति के चक्का। हे बिटिया, तू ही सिखाओ। चौको जिन, हे बिटिया, हे बिटिया, कहीं चौक जिन। नाही, चौकब ना दुलहिन, तू भड़कत, तू बिटिया कही थी तब तू हमेशा भड़कत रहा। बिटिया ऐसा ही ना कह, तू जौन कजुइया खियाई थे। चली गऊ कजुइया पे तू, कजुइया हमार देख लू। इही होत है बिटिया और पतोह में केतना फरक देखिला। एक ही बिटिया होतिन महतारी के जोगाई जोगाई देथिन खाए बरे, एक ही पतोह होतिन हमेशा लालच में लगी रहथिन, पाई जोन अपने उड़ाई देई। सांस ले ले बुढ़िया। जमाना आए के बा। सांस ले ले, पक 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 ने उधे रहत है। इतना काजू खात हूँ तबो गाली में काजू निकलता। का कहे चाहत या दुलहिन, अब तो हमार बुढ़ाई आई, गाँव साल चुचुक फुचुक गवा, का जनबू तू अब? तबो समधी के लाइन मारत हूँ, पापा हमार आ जाए दौड़बू। आए तोहार समधी, हमार समधी आग लागई जाए। हाँ, छोटका कहे काम करे, हम अकेले कुल न कई पाऊ। जब उ घरे में न कई पाए, खाना वाना नाय बनाई पउतई, कहे बाहरे करई न, गोरू वोरू के नौकरानी थोड़ो हई। चला, कौनो बात ना दुलहिन, तू घरे खाना पीना काज परोज करा, हम गोरू बछरू कई लेबै। हमरे भतार कमाए, हमहिन कामउ करी, उनकर भतार खाली सोवा बा, एक काम न धंधा बेवड़ा। जिन इतना देख के जरा करा पतोहू, जानू कि नाही, भले उ छोट है, लेकिन जोन है रुपया के एकदम पेड़ बान्हे बाटे। हम जात हई, तेल एक डब्बा चोराई के धइ देबई, एकदम उसुन उसुन चुकई ना आवत हई। अरे, ऐसे जिन करा दुलहिन। एक तो तू कहबू हमें चटकारा ही अम्मा खाए चाहे, ऊपर से तेल नून चोराई धइले, वो चटकार कहाँ से बने? हाँ? का हुए, तेलवा झोंक के चटकार बनाई देही का? और कैसे बनत है खाना? कहाँ गइन हे सुपुनखा? हे छोटकी दुलहिन, हियाँ आवा रानी। कहाँ गई छोटकी? आवत होए, का चिल्लात हऊ मोटका? कैसे कहा थी ना मैं मोटका हमका? का दुलहिन, छोट हू, तनी अदब करा करा बड़े केसी, कैसन का बात कही जात है? तोहार जेठान हइन केतना। अपना देखा केतना अच्छा सजी है ना, हमें देखा। आ तो तुहू सजलो, तोहे मना करत हिन का? हमार दुल्हा कमात है, गड्डी गड्डी बूढ़ा देत है, तोहार दुल्हा बेवड़ा का करत है? हमार बेवड़ा जात है खेत गोड़े। जा उहे खेत गोड़ गोड़ केचुआ लियावत होए, तोहू खाल केचुआ न हो पिया जूस। जा, हम ना बोलब आपस में, तू दुनो जनी कट मरी जा। गाँव ना तू सब जनी एकदम नरक मचाए दे बाटू, नाक एकदम लगाए। अच्छा, एक बात बताऊ, तू फुरई बोलू, जब इनकर आदमी कमात धमात नाय, त इनकर फर्ज है चुप रहे के नाय? बोला हाँ। अब का कही पतोहू? हाँ, कहत ही हाँ। अब कैसे कही देई? हाँ, ये बोल हाँ। अरे ये दुलहिन जिन चापा हमई समझू। हाँ, ठीक है, मानत ही तोहार बात। चुप रहे चाहे ना। हे दुलहिन, तोहार मनसेधू कमासुत धमासुत नाय बाटई, एहर ओहर अपन करजा परजा के कमात धमाथे, त तनी तू ना अदब कराए, इनसे दब के रहवा करा, जानू? लइके मर जाता हूँ। का हुई के लइके मर जाती है? हमरे लगे दुन्नो जने के प्यार बराबर है। दे हमहू प्यार देखी। देत ही, अब का देई? नावा। का नावा है? ओका भुसुर भुसुर हमार प्यार कभऊ ना दिखाई दे, साजे कोनो नई बात थोड़ी ना होई। हाँ, इनकर बेटवा बिटिया रहन मीच पिया के एकदम मोटा मोटा कई दू। हला लाई जा अपन आग लागे ब्लाउज। बिटिया जैसे सुखवा पकड़े बा। हे बिटिया, यहाँ आवा। देखा कुल बनवाई बनवाई धई लेत है ना अपन। हाँ, तहू धइले, तैते लइ जात है नैहरे कुल धरत है। हे दुलहिन। तू त नैहरे लइ जात हू, चोराई चोराई धरत हू। तू जानत हू का? तोरे सिलाई के सहूर नाय बाटे, ई तो मान ला, जैसन मोट यह, वैसन मोट मोट ब्लाउजो सिल लेत है। हमरे के थक सहूर नाय ने, एक से एक चीज बनाइ लेइत है, सिलाई आवत है, पार्लरउ सीखे हई, इंग्लिश बोल लेइत है, और एक गंवार छाप के। दुलहिन, तू एक चीज अगर कम कइ देबू ना, तो बहुत नीक लगी। खाली लड़किया पैदा करइ आवत है, काउ कम कइ लेई, मोटापा? नाही। हाँ। हे, जौन इतनी बड़ी जबनिया चलावत हू, यह कम कइ ला। हमार बिटियवा कहाँ रह गई? यहाँ बनरी। सास सामने बैठी है, मूड़े पल्ला जिन डालू, हमार माई बन के बैठी रहू, हाँ? अरे अम्मा, डाल लेत ही। का डाल लेबू पर्दा तू? देखा, ए बिटिया, देखा तोहर दादी केतना दुइया करिन, उही बाटे गोलुआ के, ओकर उठाए उठाए पीठी ऐसे पिछवाड़ा ऊंच कइ दीन, हमरे बेचारी के बिटिया के पचकाए दीन दबाई दबाई। का पचकाए दे? नान्हे के रहे तब से नैहरे कोने कोने लइके भागत या, तो कितना एका मीजी दबाई, आखिर में ससुरे में रही होतू तब तो इहू के सेवा पानी कइ के कहूँ हाथी कइ देइत। देखा तो हमार बिटिया लागता। का लागे? ई त अपने बुआ के पड़ गई बा, तोहरे बिटिया के, पूनम दीदी। अरे चुप रहा, हमरे बिटिया कैसे थोड़ी ना बड़ी बानर से मुँह ले है बई, नातिन हमार। तो तोहर बिटियो बड़ी नगद बा का? हाँ, बहुत नेक ही है, ऐसे जिन कहा करा। हमरे बिटिया के बानर कहू भर जिन। माना त हमार बिटिया छेड़ एस बा, लेकिन ऐसे तू कहबू? का मामी हो? आ बिटिया जौन बाटू है न कहीं, दिन भर गोड़ पिरात रहत है, खटत जिंदगी सिराई जाती है, लेकिन कबो ना कहतो लिया बूढ़ा तेल ना रख दे रस के। सबेरे दूध गरबू, सबसे पहिले इनकरे बेटवा गोलुआ के देबू, उ मोटा के पेलवा होइ जाता। हमरे बिटिया के जैसे सुखवा पकड़े बेचारी। आज तुहू खियाओ पियाओ पर्वत के, हमार बेटवा पैसा कमाता है का नैहरे गड्डी भेजत यहाँ? बिटिया, जानी त नहीं। रतिये छेड़ी भाई रहत खात है तब भकर भकर दिन भर में पान दाई खाते, तब तोरे देहे नाई लागता, उहे गोलुआ के देख पड़वा होइ जाता। तू तो खाली हमरे नाती के उही के देख के तोहरे जलन होइ गई है यहाँ। हाँ, दूधवा हमरे बिटिया के ना दे तू। का दे बिटिया बिटार, कितना ना है दूध उध पिया के मोटवाई देब, आखिरकार दूसरे घर जही लोढ़ा होई का तोहरे के ता? हाँ, गोलुआ के मोटवावा ना, मर जाबू तोहे कंधा दे। हाँ, कंधा देबे करे, एका हम का करब, लइ जा। आउ बड़ी। आ तू दुलहिन, तोहन केतना बार समझाए हई हम ना, तोहार मनसेधू कमात धमात नाइन 1 रुपया। एहर ओहर मान ला पहिले कमात रहन, जब से तोहार बियाह होइ गया, एक्को रुपया नाई कमाता। तो तोहई ना तनी अदब में रहइ के चाही, जौन कहइ बड़की दीदी मान लेवा करा, नाहीं तो काल के जानती एंकर इतना मनसेधू रुपया कमाता, अलगौझी करवाइ दे, कुछो करवाइ दे, तू का करबू? हमरो पास जानती है कमाई धमाई बा नाई, बुढ़वा एक खटिया पड़ा बा, खांसत आए, केकरे कमाई तुहे हम रखब? यही से कहत है जबान कम चलावा करा। हमार जबान चले, समझू कि नाई बूढ़ा, और मोटका के मारे पचक जाई। हे भइया, तू दुन्नो जनी आपन जाना समझा, हमार कर्तव्य रहन समझाउब, आ तू चाहे लड़ा कटा मरा, हम नाई जानित। तू छोट बाटू ना, लेकिन तोहरे अंदर रचकौरियाइस नाई ना। तू चाहा ना तो मारी नावा, मार काट कइ लेबू। का जानी कैसे नैहरे में रहू हू, फिदिग्गी भरे के लागत है, तबे तोहर माई बाप तोहर बियाह के दिन कस बस में नाई रहू। जा हटा आँखी के सामने से। उनकर साइड लइके बोलत है, ते हमरे ऊपर चढ़ी बाटिन माई बन के। ए हाथी का जानी कौने दिन के काम अइही। ई नाय करतिन कि 4 बजे रात उठी, बूढ़क बनाई दे, खियाई दे, रोज के मूड़े तेल धई दे, लेकिन तेलौ नाय धई पावत। आग लगाई जाई ऐसे पतोह। का जानी का हमहू जौन है बेटवा के बियाह करबिन तोरावत रहे हाथी, नसीब में आई रही, एक ही गुल्लैया आई गई। ए चला, मारा लागत है महीन के बनावे खाए के पड़े। हाँ मम्मी, का बताई, ई त इतना किचाहिन करे ना छोटकी, का कही, मनत कहत अलगाई जाई। हमरे भतार लिया कमाई कमाई देत, माई चापत हइन, इनकर पनरट गदेलउ चापत हन, बुढ़ियउ डाइन में ना, जैसे दूध गारे दई दे, इनकर पड़वाइस बेटवा पिए, हमार बिटिया बेचारी छछोन्नर होइ जाता। हाँ, हाँ, तब का, उनका खियाई खियाई साँड़ करत हइन, बुढ़ाई दाई बिदे ना। मम्मी, हमें घी रोटी नमक खाए के बाटे। का? घी रोटी नमक। तोहरउ ना पड़वा से अलगई अलगई खाए के मन कहत है। घी रोटी कहाँ से देई रे जब नाई ने? अब कैसे तई आपन बरौनिया कई चीज काट ले है? आ? देखत है ये काटे है, बहुत खीर बिदही होबे तई। गोलुओ कटा बाटे। हाँ, कटाब गोलुओ के। दुनो जने इहे करे। ए छोटकी, इहाँ आओ। का हवई? का हवई? ले, पेड़ा लेबू? हमरे बिटिया के जो घीव दे, हमार बिटिया घी रोटी खाए। आओ घी बिटिया। कहाँ बा? हई है एंकर घीव एस मोह बा बानर एस। तू चाची ने बा है, पक मार पलटिन जाबू। बिटिया ऐसे नाई कहे के चाची के। गोलुआ खियावत रहत ही ना अपने बेटवा के। कहो, अब देखे तोहार बेटवा सबेरे घी चपोड़ के खात रहा चीनी के संगे। तोहरे बेटवा बिदा बा, हमरे बिटिया बिदा, तोहार सब एक जर सो लग जात है। जितना घमंड तोहरे छोटका बा ना, कुल उतरे। हमार भतार कमाई कमाई लिया तो ना चापत है, भल तो नेक पचत है। हे दीदी, थोड़ा कमई बोला। काउ कमई बोली रे? का तो तार भतार कमात देत हमें खियावत हूँ का? खियौती नाई, रसनवा जौन चापत हू के लिया देता? रोज तक तो पोहा खाबू, सुबेरे चूरा मटर। हाँ, तू सोई रहत हू 9-10 बजे, हम नाश्ता लिया के देत है, तब खात हू तू। चाची, तू कैसे हमार मम्मी बोलत हो, 9-10 बजे तक सोई रहतिन, 12 बजे थोड़ी ना सोई रहतिन। तो अरे न्याय, हमार मम्मी 5 बजे सुबेरे उठ के गाय गोबर उठावत है। गोबर ना उठाइत बिटिया, माई क बदनाम करत हऊ। 5 बजे उठ के मेकअप वेकअप करी था की? ए दिन तो देखा। कहिया देखे रहू तो मैं 12 बजत की? हाँ, तब तोरे लगे नाश्ता देब तू, तब तो उठ के तब खाबू ने। हाँ, तो का करबू तू? हमार भतार लिया लिया सामान दे तो बनबो खियाब, तू ना करबू? तू आधा काम तू कैले कर, आधा हम कैले कर। हाँ, 5000 तू दे देवे कर खर्चा पानी भी ने, 5000 हम दे देवा करबा। देबू 5000? दा। देख लिहू छोटका, एक ना एक दिन तोहई अलगाए देब। ना खाबी दे मर जाऊ त कहू। त हमार भतार खेत गोड़त है। तुहे खेतवा के मटिये खाए लिहू चुरा चुरा टोपे नाई के, गील कई कई ना। हाँ, जा हमरे बिटिया घी रोटी लिया दा, देबू कि नाई? घी नाई बहाई है। तो गोलुआ चापत रहा सुबेरे वहीं। पिलंडा हो जात मोट मोट। तब तू मंगाई दे ना, मंगाई दे त खाए ना, ऊ होई जाई हाथी। चला ठीक बा। कहाँ गई बुढ़िया, कहाँ गई रे? बुढ़िया पता न कैसे बतियात है, हेलो समधी कहाँ है या? समधी? आई चल त बुढ़िया के लगे, एका त ना बाद में निपटब छटंकिया से। मारा पैसा ही ना। भैया, खाना वाना खाया कि नाही? हाँ। तू स्कूल से आवत है ना, खाली खेले, खेले, खेले में लगा रहो करा। आज के खाए जे देखा कितना दुबराए जाता है तू। कहे छोटकी को रोज सवेरे का एक चम्मच घी पिया जावा करे, लेकिन छोटकी ना लड़के के ध्यान ही नाई देत। गोलुआ फिन कुरकुरे खाता। खाए ले बेटवा, हे बूढ़ा, ओका खियाई खियाई पिलवा कहीं ना आवत हऊ। तो तोहे पीलिया कहीं नहीं। ए, हट! तो तनी बड़ी हिम्मत, तू हमरे बिटिया कैसे मारू? आ? हमरे नाती छीनत बाटे, ई नाती जोड़ के बाटे। कैसे तू हमरे बिटिया के मारू? हमरे नाती जोड़ के बाटे बनरी। तहार नाती का मिठाई गिरावत का? मिठाई का गिरावता? कैसन दुबराई गया है? दे! कैसे ललचही होई गया है एकदम दरिद्रिन बियाटई। इतना खात पियत तबो लकलकात गया है। हे बिटिया, जाए दे तू, तोहई हम लियाई देबई। दलिद्र रस खाई दे। इहे कुल खाई, ना एकर तड़िए सर गई त कहू। हे बेटवा, जा तू जोन है ना, दाल चावल ले लिया और एक चम्मच घिउ ले लिया, खाई लिया, जा। भाग यहाँ से। आ जो, जो पड़वा हो, किरौना पड़े तोरे ओथा में। किरौना तोहरे पड़े है, एकरे बनरी के पड़े किरौना। बूढ़ा, तू हम बहुत ज्यादा ही बनरी बनरी कर रहा था। लीबरवा न सड़े कहू गोलुआ का। सड़े तो लीबर ओकर सड़े। हे बूढ़ा, कुल छोड़ा, ई बतावा, हमरे बिटिया के छोटका घिउ काहे नाई दिहिन? का घिउ दे? घिउ इतना थोड़ी ना फेंका बाटे कि तोहरे बिटिया घिउ खियाई ही। हमार बिटिया घिउ न खाए। इनका का करबू, घिउ खिया खाथी करबू का? कि गाँव में संभरई ना? देखा बिटिया जात ही, इनका घिउ दूध खिया कोनो फायदा नाही बाटे, काल के दूसरे घरे जइही। हाँ, बियाहो शादी ना होए। और अपना बुढ़ाई दाई जब मस्कत हू तब? अरे हमार दुलहिन बात छोड़ा, हम जो ना खा पियब ना मजबूत ना रहब तो कैसे काम चले? चला जब इतना तू दुई आँखी करबू ना, अब हमरे मनसेधू क जैसे ही पगार आए, कह देब सैया इनका पगार दे, कौनो जरूरत नाई ने। अब हम आपन पैसा कुल दाब दाब धरब। बेटवा तोहरे कायम बा, मन ना हमारू बेटवा ना होई कि जौन मेहरारू गुलामी करथे हमार बेटवा। अबे काला हमार साड़ी धोवत रहा। हाँ, उ तू हमरे सामने फेंकबू। घी ना रोटिया देवा तन्ना। घी खाबे? घी खाबे? मार दे। घी खवासी यहाँ पड़िया से मुँह लइके। जा हट, तोहन के देखे पाप हई। तोहन के मुँह देखा नाई चाहित। तू कैसे हमरे बिटिया के हाथ उठाई दिहू? अबे हे गोलुआ, यहाँ आओ। हाथ का कहत या? अबे एक हम कोढ़ी नहीं हम। यहाँ गोलुआ। अरे! कैसे तू हमरे नाती के मार दू? हाँ, हमरे कैसे बिटिया के मार दिहू? ए छोटका! का हवे? हाय देखा मारत या है तोरे बेटवा के, समझाया अपन। काहे मार दू मेरे बेटवा के? काहे ना मार देई? हमरे बिटिया के था बिदा मारिन है। झूठा आंसू गिरत है, मार में से नुकुरिया फूट जाए फच्चे से। कैसे बेचारी मरी? पूरा मार बा, फाट जाब। देखा, यह बिटिया के अपने संस्कार दे है बा, हमरे ऊपर हाथ उठावत यह बुढ़ापा के लहवा जाए ना, तोहर खोड़ही तोरई। अरे राम रे। हे, कैसे हमरे बिटिया के घिउ ना दे रे? हाँ, बताओ। घिउ तोरे नैहरे से आवे दुलहिन, तोहर बाप भेजे यहाँ। मार अम्मी दूध लगावत है। दूध लगावत है, पड़िया से यहाँ 12 बजे सोए के उठा थिन। हेलो सैया, 2000 ऑनलाइन मारा, 1 किलो घिउ खरीदब। अबहीं मारब, तोहर मुँह टूट जाए। हेलो, हाँ बेटवा। कटि गे बेटवा। हेलो, हाँ बेटवा, कहत ही ना, हट। Cut, cut. कहत ही ना, तनी 10-12 पैकेट बेटवा कुरकुरे लइ लिहा, गोलुआ रोवत है कब्बे से। फोनवा कट गई त का बोलही? हाँ, ठीक है। ए पापा, गोलुआ के जिंदगी, गोलुआ पेट किरौना पड़ गयो बा। तोन्हन माई बिटिया पेटे में किरवा पड़ जाए, सबसे बढ़िया मोबाइल आज के बाद तोहे मिले ना। ए, कैसन ते हमरे बिटिया घिउ ना दे रे? हे बूढ़ा, तू त तू मान ला हमार सास। हे छोटकी, चुप रहो। तू त तू हमार सास हऊ मान ला, ए के होथिन हमरे बिटिया घिउ ना दीन, नाही ये के होथिन? ओ कहाँ से ही घिउ? ओकर अखिया फोड़ देबू का? ऐसे फोड़ देब। ए, फोड़ देबू का हमार अखिया सहियो में तू? ओझी, तू तेल छिटाता थू। अबहीं दादी के हाथ पड़ जाए गाले तोरे। अब हमरे बिटिया के हाथ जो उठाऊ, त जाने रहू। का जाने कहाँ से कोखी माई की तोहरे आनर बानर देश भर के। अखियन चोक देता है, इनका नाहीं देखाता है। हाँ, बहुत छटंका माई तू बोलत हऊ ना। अब तोहर भतार हुए खेत गोड़त, खेत गोड़त कहत हू ना, अपन दतवा सबके देखावा, मुँह तोपे रहत हू, तोहर खुरपा से दाँत केहू देख ले ना। कतौ, अच्छा ई बताओ छोटकी, कतौ तोरे दतवा से त नाहीं तोर दुल्हवा खोदत है खेतवा ऐसे ऐसे? बताओ। लागत हे त बा दीदी, मम्मी। बहुत ढेर जिन बोला, समझू कि नाहीं? नहीं, का कइ लेबे? का कइ लेबे, नहीं बताओ? अरे, कइ ले मार। जाबू। मारब सही होइ जाबू। आ कहाँ जात यह इतना चूड़ा उड़ा पहिन के है, झबझबहा पहिन के, दूसर भतार पटवैया हऊ का? हाँ, तोहार बेटउआ जमत नाई ने। हाँ। रतिये कोसी जोरई नाई लागत। तबे सोचत ही दूसर मन से अधू करी। यही तोहरे माई बाप तो सिखाई भेजे ना है, तोहर माई यही करत रही, तू यही करा। तू ढेर जानत हू ना। हाँ, बाबू तो हमरा तू पटाई ली हू तो माई का करई? अरे ओका लंगड़वा के पटाए नदी गाड़ा के। एन दादी बतियात हन, थम दी तहाँ हया, आउता तनिक मिली त मारो जियला जुड़ाई जात। का हो बूढ़ा? यही सिखाया है तू एका? ना यही स्कूल जात है पढ़ाई? हमार बिटिया देखा यही झूठ, कमी बा। हमार बिटिया झूठ त नाई बोलत। मम्मी, how, इनकरे गोलुआ की नाई, नाई चोट्टा कतऊ का। चोरा चोरा 5 रुपये चोरा चोरा खात रहत है। 5 रुपये चोराई नाई खात, हम देइत हो का। देत हो, कहाँ से पावत हो? अम्मा से मांग के देइत है। तू ना देत हो, तू हमसे नाई देत तू एक तो रुपया। तू जो ना बेटवा होई के जन्मी हो तो तू देतीन बूढ़ा। हे, खबरदार से, हमार भले बिटिया है, चार बेटवा के तरह काम करत है। कबो कहू भर जिन। आनर बानर बिटिया पैदा करे है, का जनी कहाँ एका लाई जाऊ केकरे दुआरे, जहाँ बिहबू ना, ई साना जाए पोवत चली आए। ननदिये पे त गई बे बानर होई गई बे। जैसे हमार दीदी रहिन बानर, वैसे हमार बिटिया। हमार पूनम बहुत सुंदर बाटीन, समझू? ए कबहू कॉपी ना हो सकती। दतवा अच्छे बा। हाँ, चलो। तोसे नीक है डोड़हिया हो, जो नैसे हे बिटिया। की तरह मुँह ले रहा। अब बता, चला। ना, तहार मम्मी तहार नाम खलंदा रखे रहन, बहुत बढ़िया। एकर जबान, एकर जबान रोकबू कि नाही तू? आओ बिटिया। रोकबू कि नाही? ए बुढ़िया। मोबाइल पुत माला मल जाबू। अब हम मसक देबै बूढ़ा। आ, जा अपन काम कर, हट। आज हम अलगाउब न देखित है। आज कच्चा एक बुढ़िया खलगा। ये दुलहिन, दुलहिन हो। का? आओ जो ना है ना, एक काम कर तू, हमरे ना पूनम बिटिया खाई रच के फोन लगाई दे तू, मोबाइलिया इन्हन कहाँ रख दीन, रच के घिउ है लइके चली जातू, नहीं घिउ बरे इन्हन मार करती हैं। ला, हला, फोन लगाओ हमरे पूनम के दऊ। लगाओ, इनका दुन्नो जनी के माई बिटिया के हम ना बताउब। जितना सब पगलान बाटिन, सब पगलाई झाड़ दे। ला, बतला। ला। हेलो, हाँ पूनम, अरे खुश रहा हमार रानी, खुश रहा। का हाल बा? कुल ठीक बा? हाँ, का बताई बिटिया, चैन से एक ही रोटी नाई मिलत है। दू दू ठी भौजाई बाटिन, लेकिन का कही, तोर भौजाई ना आग लागे जाई। ऐसन पतोह का करब, जब टाइम से बूढ़ा खाना ही नाई देती हैं। हे बिटिया, कुल बात छोड़ा, गिला सिकवा का करी तोसे। आई पियर पियर ना गइया घिउ जुटाए है 1 किलो, त दमदऊ भेज दे तू। के आ? आवा गोबर गाय के लेबू? तई रे छटंकी, तई। हे दीदी, हमें जिन मारा बा, हम इनसे पलस तो ही मारे लागल। मार तोरी पतोहू की आग लगाई। का? आज का आज देखा तोहार सबे घमंड न चूर करे, जौन इतना इतना काजू बादाम लीलत हूँ ना तब देखू। हे छटंकिया, फोन लगाई दे दीन, आवा घिउ लई जा। हमरे एक बिटिया बिदा नाई न, भले हमार बिटिया बानरा घिउ न खाए। का हो बूढ़ा? तोहरे बाप के कमाई नाई आवत है कि लंगड़वा भेजत है। चल रहे, चल अब तोका अलगाउब। देखित है ना, अपन लिए लिए कमाई कमाई खो। हे अम्मा, काहे अलगियइहीं हमें सह के? अब का करी हम? जा पतोहू अपन चाहे अलग हो, चाहे उफर पर जा, हमसे का लेना देना है? तू कौन हमें सुकून से एक रोटी दइ देती है, कौनो दइ देती है? कहो जा। बूढ़ा, केस कहा तू खाना नाई देती ने से, खातू नाई? का देती है? मम्मी, खाना। का नाती, फिर तू भुखाई गया? अबई एक टाठी खाया, कुरकुरे खाया, घिउ पिया, अब का खाबा के ए तना? बूढ़ा, का हमरे बेटवा के देख के जरत रहतू, हम ओका खाना देब ने? तू तो उही के पीछे पड़ी जातू। ले, अबई तो महारानी बोलिन नाई रहिन। हमहिन न पागल ही जौन हम बोल देई थी तोहरे प्रति। ओ असी तीत होई जाई थी, एसी अच्छा ना, बड़किन बहुत नीक नगदिया है। तू ना आग लगावे ले आए बाटू, चार हाथ के जबान लइके। हाँ, तो जा बड़की के हम रहतू ने। जा अलगौजी फान देना लुहू, फिर लेहना देहना लुहू दुन्नो जने माई बेटवा। जा। जा। अलगौजी करे घरे में ना तब मजा आए। चल बेटवा, तोका खाना दे। हाँ, जा बेटवा, खाना दा। बतावा, एक ही बुढ़िया, एक सब जने के पार भई बाटे, ना टाइम से खाना पहिनब खाब, कुछ ना बुढ़िया के नसीब में आए। ए राम, उठाए ला, हमरे बुढ़ऊ के दवाई के पैसा नाई न, पतोहू कैसन नौटंकी न करत यहाँ घरे में। छिनारी के धरता ही नाई बे। ले। कहत रहे हमें गद्दा पैसा बनवाए दे घर, नाही, माई क देत रहन, कुल भरत रहन, जरत रहन। अब चली हम चूल्हा फूकी, मोटका माई बने भई होई गैस सब धन्य से। हमसे बरता ही ना छिनारी के। अब का करी, अपनो गैस अब चली गइन पक्का वाले घरे में, हमें चूल्हा मड़हिन दइ दिहिन छिनारी के। का दुलहिन, नाहीं जलाई पावत या का? अरे राम रे। आइ गयो बूढ़ा तुहूँ? आइ गयो का, चोकरत या भैंस की नाही, हैं? तब तक कूदी रहू अलगौझी करई बरे। होइत गया अलगौझी, ले आप खा। गरम गरम है, तने तो खात हूँ भात ना, अब गरम गरम खाबू। कहत रहे हेरज के दब के रहा, दब के रहत, लेकिन नाही, तोहे तो मंथरा महारानी बनाई कहाई ना, तू काहे के बात सुनबू? ले आओ, आगी जलावत ही। यह सहूर नाहीं तोरे आगी जलावे के। बनी यहाँ हीरोइन हुआ। वही ऊ देखा, मोटकी जन है 4 बजे रात उठ के बने खाए पी के एकदम फुर्सत लइ ले। ओका गैसे बनवातिन, हमें चूल्हा मड़हिन दइ दू घर। आय का करे, जेकरे नसीब में जौन रहन लेहेन, उनकर मनसेधू बनवाए रहन पक्का, पक्के में गइन, गैस पे गइन, तोहार मनसेधू तो बेवड़ा है, पी के लोटा रहत, जब को महतारी फिकिर ना रहत, मेहरारू का फिकिर होई? आज कुल कमाई कमाई देहे गइन, हमें देबे करन का? का हो, हमें कमाई देही नदी गाड़ू? पहले अपन पेट भर ले। घर बनाऊ, तो का, नाई देन, कुल माई दे दे हैं। और माचिस दूसर नाई बा, ई तो जलता ना बा। पकड़ लेहिस, पकड़ लेहिस। हे मोटकाया, मोटकी रे, ई ना सुने, पसरी हो एक टाठी चाप के। घरे में बाटे का? का या, का हकड़त हू? आई जा रच के लियाओ, जोन बनाओ, खाए पिए बरे दे, भूख लाग बा। का चोकरत हू? दे कुछ खाना वाना देबे करे, कहीं तबे कुछ बनाई ना, भगोला ही सुलगावत या। अरे छटंकिया, मुँह ते तना चलावत रहा। चपावा बूढ़ा के। हम कहाँ चपाई, तू चपावा। चपावा, उछड़ित रहू ना, हेतना हेतना घी गोलुआ के चपावत रहू, जा खियावा। हमरे लगे आई रहे, कहे बड़की मम्मी खाना दइ दे, देहे तब चापत हनवा। तोरे दुन्नो जनिक चक्कर में पिसात ही हम हियाँ मूंग की तरह ऐसे ऐसे। बड़ी छोटकी के लइके पियत रहू, ला पिया छोटकी के लइके जा। का करे, ओकर गरीबी में आटा गील करतिया दुलहिन, एक तो का अलगाए दू। नान्हे उमर में एकर माई बाप बियाह कइ देन, कुछ जानत नाय। तोहे समझई चाहत रहन कि अपन बहिन बनाए के रखई ला रहन दुलहिन। ये टपोस मारा मोटका माई ना, सही होइ जाबू। कुल ते पैसा धइलू दाब के, ओमे अलगियाई दू। तहू दाब के धइले, तोहरे दतवा से खुरपवा से जौन खोदत रहा भतरा केचुआ, लइ ले तू कहन बनवा, तब तो बड़ा घमंड रहा ना। होई गे, तू सबे एक्कै दिना में तो जुड़ाई गया। अरे गाँव देश के तो लाज करा कम से कम, जब ये बुढ़िया चलावा। अलगियाए है, ये बुढ़िया अलगवाई देस। अब फूका जराई बुढ़िया जाई हर लक बुढ़िया तो सब जने पीरा है ना, सब जने के पीराती है, ला बुढ़िया के मार डावा जा। हाँ, ला। अरे राम रे। हाँ, मार ना बा। पगलान हउ का? पगलान हउ का? अपने माई के मुँह में से डाल देवा करा। 2 किलो घिउ धरे रहू, इतना दिन माँगे, दा हम अपने बनरी बिटिया खियउबै, कबहउ ना दिहू ना, जा उहे घिउ लेके पिया। हे दुलहिन, तू परेशान जिन हो, चला तू हमरे साथे, आ तोका पाही पर वाला सब तोहरे नाम कइ देब, चला। का कहू? का कहू अम्मा? का कहे का? चला बनाए है खाइल ना, दुइ कवर आवा। नहीं। अरे चल नाहीं तू। खाए का है, नहीं। चला दुलहिन। पाही वाला? हाँ, और का? अब बिसर गया हो, हमार कुल भतार कमाए कमाए देहस माटी पाटेस 12-13 टाली, ई छोटकी दे करे भतारे कहनी क्या लाई? जब जानत या ओकर भतार नाय कमाता, काहे ओकरे पीछे दम एकदम ठेले बाटू, ठेले बाटू? आ? अगर एकर भतार नाय कमाता, त एकर ई जबानिया चुप रहाई। इतनी बड़ी जीभ निकाल के नहीं, एकर जबान। हाँ। एकर जबानिया त कातिल बाई, जबान एकर ना बंद होई। कहाँ गा चक्कुइया? जबान का करे बंद होई? छुड़िया दे तू एकर, रुक, माचिसिया बाय मन। नहीं, माचिस ना, दुलहिन जाए दे, इतना किरोध नाय करा जात, सेहत के लिए अच्छा ना होई। जिभिया निकाल, जिभिया निकाल, ऐसे जार दे, चुरचुरा के जर जाए जिभिया। माई नहीं ते। ई का दीदी, हमार जिभिया काहे जराबू तू? देखा। जिन बोला, जिन बोला दुलहिन, जिन बोला, का चाहत या? खाई बरे मर जाबू? हाँ? का चाहत या? अगर चाह संतुष्ट से दुइ रोटी खाई त इनकरे साथे मिले मिले रहा। आज के बाद नहीं, नहीं। तबई त हम दुई कोहड़ौरी ना ए, अम्मा, राय हम बनाई ए ले। छोटकी, दुई कोहड़ौरी, अम्मा एक, तू एक, हम चुपकारे निमोना बनाए हई, लोहे कराही में आवा। हाँ, अरे, आग लग जाई। मोटका। ले बे दे तोर निमोना आग लाग जाई, हमें निमोना ना चाहे। अबे तक निमोना नहीं आई। मुँह ठेल दे बाई, माई नहीं ते। का रे, तोहन जब देखा तब तू तू मैं मैं भई रहत है, लाज नाहीं लागता? हाँ, बुढ़िया चुप रहो रे। जब देखा तब इही पक्ष में, इही पक्ष में, एक दिन ही तोहे फूक दे, जर जाबू। हमें केहू पक्ष में ना, हम जानत ही बुढ़ाई दाई, हमरे केहू जनीन कामे ना आबू, केहू पानी एक लोटा न देबू। इही बरे ना हम आपन सारा घर दुआर, जमीन जायदाद जितना हमरे नाम रहल ना, कुल अपने पुनवी के नाम कई देहे हम पहिले से। अरे दुलहिन, का होई गया? कई दू दीदी हमरे। आई माई रे बुढ़िया, कैसे ते बुढ़िया मारे? कैसे ते ए मारे? दुलहिन, ए दुलहिन, हम सोचे बेहोश होइ गया तू, का जनी का है? का कहू तू? कैसे तू जमीन बिटिया के नामे कइ दू? हाँ, तो बिटिया के नाम करबई करब, केकरे नाम करब? अब बिटिया के नाम कइ दू, जा तब वही रहा। हाँ, जा। हे छोटकी, चल निमोना बनाई तै खो, तै करे, देख, बर्तन चूल्हा कर, तै कुल काम करे, हम बढ़िया बढ़िया लियाउब, तै बनाई बनाई खाए। बूढ़ा जाए तेल ले जा। हाँ, जा। बूढ़ा तेल ले ना जाई, बूढ़ा या दामाद के बुलावत यहाँ है, पूरा घर आए कि ही रहे, तोरे सके छाती पे चढ़ के मूंग दलही। का करब और जब तू सब हमरे बुढ़ाई सहारा ना बनबू, तो हमार बिटिया बनबे करे, और का करब? जा। दू तीन। अरे मोरी माई रे, अरे नहीं, अरे दुलहिन, अरे दुलहिन, ऐसे जिन करा, अरे राम रे। जमीन देबे तई। हमें सब नहीं देता है। बुढ़िया बुढ़ाई गई है। अरे अब एक टाइम बुढ़ाई गई है तब। हाँ, बुढ़िया एकदम नहीं ना, और तो हुक्का तो यार फोड़ डाउ, फोड़ डाउ, फोड़ डाउ। ये बुढ़िया के लाइक पिया माई। अब लग तो तू एनकरे ओरे से रहू। अरे माई रे, हटा, अपन बुढ़ाई का कर मारी ना, सही आई जाए। ई दल बदली है, बदली। हमें से ना दिन बिटिया के नामे कइ दी। नहीं, आवा बूढ़ा तोहरे नाम कइ देही, लुहू एक एक टाठी चापत जाऊ। चार माई बापे खाऊ त का करबू? हाँ, हम चार माई बापे कहे, तू सब 10 माई बापे कहू का? तो जिन फरनिया पीसत पीसत। नहीं तो निकल जाए, बहरा 10 मेहरारू करे रहन। तू तो बोलू जे ना, हम और में तार कुल छत सौदा नीचे चली आए। हमारे बूढ़ा ना जान, ठीक है, जा तू ना, ठीक हो नहीं, बंद हो जाए। गुल्लैया सहू जितना ना, उतना बहुत तेज है। निकला, निकला। रहू, आवा जाऊ, लुहू बूढ़ा से ही सकूरा, अब तो है देही बूढ़ा। हाँ, जाता है ठुकरा ठुकरा बूढ़ा। ए दीदी, निमोनो बचाव दे तू रच्ची के। का कहू? निमोनो बचाव रच्ची के दे तू न, भूख लाग बा। निमोनवा लही। नहीं जा, अब लग तो सासू पाए के एकदम कूदी रहू। नाक ने कुरा कटवाए दू, अलगाई गयो, निमोनवा लेबू? कहाँ निमोना बनाए है रे? हम तो खुदे खाना नाई बनाए है, तोरे भरोसे है। कहाँ? कहूँ निमोना चावल बनाए, चला मैं खाई उ ले। झूठा है, बुढ़िया का आगे फेंके है। निमोना उमोना हमरे बनवे के यहाँ आवत है। और कहाँ हमरे लोहे कराही बा? बनाऊ, चल बनाऊ, हमहू खाब, तहू खाए, बूढ़ा के जाए दे। तो बहुत ले गइन बूढ़ा। तो मांग लिया बा ना, और खूब चुपकारा ही बनाए ना। चुपकारा ही बनाए, हम तई खाबा जाए, बुढ़िया गए तेल ले। निमोना उमोना नाई बनाए है। तब का लंबा लंबा फेंकत रहू? अब ले खाना बनाइ के हट गई होई, समझू? तोरे चक्कर में मऊ फंस गई ही। चूतिया बनाया तुमको। चूतिया बनाया तुमको। अब मोय मोय कहि के निमोना बनवा, ठीक? निमोना ना, आग बनाई दे। दे तू कहे ना, अगिये चीख लेई, कैसन आवत दे, आग बनाई देबू, दे अगिये खाली दे, नहीं दे। ऐ, हथवा खा लेबू का? तोहार गोड़ तोहई खड़े लील लई जाई। खड़े लील लई जाई, हमें छोड़ दीन अकेला, अपने चली गईन मोटका माई। हम ही बनाई अब। जा मऊ ना बनाऊ, मऊ जात ही, जा।